काम, काम, काम धाम करत करत एकदम जीव कचाई गया है हमार। कल्हिया घरा छोड़त रहेन, छोड़ दिए होतेन त बड़ा हमरे जीव के अच्छा होई जात। ई ललकी अउ ई दखिनहिया मिलके हम्मे टरका पढ़ाई के घरे भेज दिहिन कैसो, नाई त हम चलिए गए होतेन। एन्हन के भतार काटिन के मनो नाई लागत हमरे बिना। नाई त ई परिवारन का मुँह नाई देखे मन करत है। ई मेर के कुल होई गए ही। अरे एक मिला बाय झिनकनुआ के बप्पवा, उहो बेकार होई गए, दुष्ट होई गए। अब का करी, जौन खिस्सा रहा तौन तो बतइबे करे रहन सबके, का बताई। आ एक ठो पतुआ लइया, एक ठो तो बेटवा, दोनों और कचुआए हैं, जस चाही तस घरा भर मिलके कचुआए हैं। सुनिए मम्मी जी। आइ गई भतार काटो बिटिया, का हुआ, का? हे मम्मी जी, काऊ काऊ मत कीजिए, वो तो कौआ का काम है। आप ये बताइए कि खाने में क्या बनेगा? हाँ, देखो भतार काटो का, कहा थी खाने में क्या बनेगा? आ ई तू काव पहिरे हू बहिनी? काव पहिरे हू तू? मने चूल्ही खाना बनावे के बाटे, त बैठबू त करकरा फाट नाई जाई? फाटने का टेंशन आप मत लीजिए मम्मी जी, वो मेरे पर छोड़ दीजिए। मैं कैसे बनाऊंगी, क्यों बनाऊंगी, क्या पहन के बनाऊंगी, आपसे नहीं मतलब होना चाहिए। बस ये बताइए खाने में क्या बनाऊं? हाय रे मोरी मैया, यतना ठहाका जवाब। हाँ तब क्या, हमेशा तो दिन रात बर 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 करती रहती हैं, गला नहीं दर्द होता है आपका? अच्छा, ई तो कहत हयू, त सिर्फ खानवे बनावे से मतलब रही और दूसरा काम काज नाई देखाई? आ बाहरे काम पड़ा है और कौनो काम पड़ा है, देखा तू घर दुआर केतना गन्नाउर बा, मार पुइरे पुइरा बा, उ कुल नाई देखात कि लाओ साफ कइली, मने हमही करब तब्बे हुई कुल। तब क्या मम्मी जी, है तो कीजिए, नहीं होती तो सोचते करने के लिए। ओ हो हो हो, मने हम मरब तब लाद देबू का घरा दुआरवा, हैं? भतार काटो। देखिए अतार काटो भतार काटो मुझे मत बोला कीजिए बार बार, जब देखिए तब अतार काटो भतार काटो बोलती रहती हैं, पता नहीं क्या। मैं तो सुन के ही परेशान हो गई हूँ। अभी कल मेरे ससुर जी आपको भगाए थे, आपका दिमाग ठिकाने पे नहीं आया क्या? ए आँख बिगनी ससुर जी का चमची, तोर तो फैलहर होई जाता ना रे, हैं? तोर तो बाहर लौटी आवत है। अइलहर फैलहर आप जाने, हैं तो काम कीजिए, नहीं होती तो मैं करती कैसे भी, सोचती करने के लिए। और देखिए लौट के आई हैं, ससुर जी घर में रखे हैं मेरे, तो आप चलिए फटाफट बाहर का काम कर लीजिए और मैं जाके खाना पकाती हूँ। तनी झुकाओ मुड़िया, एक ठो काम बा, झुकाओ तनी। कौन सा काम है? उहे दोनों अखिया नोचे क बाटे। झुकाओ, झुकाओ मुड़िया, नोचे क बाटे उहे अखिया दोनों। हैं? क्या कह रही हैं आप? आपका दिमाग तो ठीक है? पगला गला गई है क्या 60 साल की उम्र में? हाँ, पगलाई गए हैं। तोरे कुल अच्छे खूब पगलुआई दिए हो। अब हम्मे नाई सूझ बूझ रखे क है। तोरे ना जहाँ रहबो तहे पगलुआई देबे, सबके पगलुआई देबो। ला तोर झोंटवा आ या अखिया निकाल ली, हमरे सुकून मिल जाई, हमरे दिल का ठंडक मिल जाई। ला। अरे बाप रे, लगता है बुढ़िया बड़ी गुस्से में है। कल का सारा गुस्सा मेरे ऊपर ही उतारने वाली है। जितना जल्दी हो सके इधर से भागूं मैं, नहीं तो ये बुढ़िया आज मुझे कचरी देगी, आँख भी मेरा निकाल लेगी और मेरा झोंटा भी खींच लेगी। बाप रे बाप, बड़ी गुस्से में है बुढ़िया। अगर तुअर आज ना निकारेन आँख और ना खींचन झोंटा ना पकड़ के, तो हमरहू नाम बड़की जिज्जी नाई। झुका, झुका। अरे सैंडिल पहिरे है तू, तुहे लागत है कि हम तुहे झोंटा नाई पकड़ पाइब, इतना ऊंच बनी है तू। आज तो तुहे छोड़ब नाई। रुक जा तो, आई गए, रुको, रुको, आई थे। ओ my God, भागो यहाँ से। रुक रे, रुक, रुक, फलानी बिटिया भतार काटी, रुक, रुक, रुक। आ तो तोका आज बताए के रहब। रुक जा, रुक जा, नहीं तो आज तोर खैर नहीं है, रुक जा। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा और देखते रहिए रिंकी cartoon comedy channel. Thank you.